कलुआ, बात मान तै हमार। अगर तै शादी करबे तो संझा सबेरे अपने बीवी से लड़बे, घर से चली जाई खुशहाली और जेब रही हरदम तुअर खाली। ऊ बैठ के खेली पबजी और तै बनइबे रोटी और सब्जी, और तू कब्बो सकून से जी नाई पइबो और बाद में तू बहुत पछतइबो। बड़के बप्पा, हमार तो एक्के सिद्धांत है, जब लड्डू खाबो तबो पछताबो और जब लड्डू नाई खाबो तबो पछताबो। तो काहे ना खाए के पछताई? अरे हाँ, लेकिन ऐसे कैसे काम चली? खात है खाना, पियत है पानी, या मुँह जैसे बानर यस। अरे तो का करी बड़के बप्पा, बड़ा टेंशन रहत है। अबहिन से तुहें टेंशन है? अबहिन तो कुल परे है। किस चीज के टेंशन है तोका? अरे यह टेंशन है बड़के बप्पा कि जौने उमर में हमें बीबी के आँखों में डूबे के चाही, वह उमर में हम कर्जा में डूबा हई। तो हमसे तो कबो रइये नाई पूछ्यो। तू एक काम करो, अब्बे कर्जा से तू उत्तीर्ण होई जाओ। कवन काम बड़के बप्पा? तू पहिले गलत संगत छोड़ो। एक महीना से कहाँ तोहरे साथे रही थे ढेर? अरे यार, तू तो हमरे पाछे परा हो। के हुए ढुरकुल्ली, के हुए बिरजू, यानी के सबसे दूरी बनाए रखो। कोरोना तो कम खतरनाक रहा, ऊ 1 मीटर के दूरी मांगत रहा, यह सबसे 1000 मीटर दूरी रहे के बाय। अच्छा भड़काओ ना यार, तू बैठो बड़के बप्पा। हाँ यार, तुम खोपड़ी खराब कर देते हो। मने कबो सोचे रहे हो, यतना नीक बड़के बप्पा मिलिहैं? ज्ञान और स्वाभिमान के बात बतइहैं, हमेशा सुख और दुख में साथे रहिहैं। बड़के बप्पा, सोचे तो रहेन, अब नाई मिलिन तब का करी बताओ? अरे भइया, काहे भिये भिये जूता मारत हे? मने हमरे अस मनई सीधा पिसान लइके हेरबो तो नाई मिलिहैं। यतना बढ़िया, यतना साफ दिल के। ऊ तो पता है बड़के बप्पा हम्मे। ऐसा ऐसा तू करम कइ दिहे हो कि कांड में बदल गवा है। और ई बात खाली कल्लू जानत है। यार, हमार प्राइवेसी सब कैसे जान जात है? सब नाई, खाली कल्लू जानत है। अरे नाही यार, कल्हियाँ तोरे बड़की अम्मा के मोबाइलिया पे फोन करेन, तो मोबाइलियो वाला जानत है हो। अब मोबाइलिया वाला का जानत है? अरे मोबाइलियो बोला, जिससे आप संपर्क करना चाहते हैं, आपके पहुंच से बहुत दूर है। अच्छा बड़के बप्पा। अब हाँ यार, ई कुल तुअरे करामात हुए। हमार बात तै जानत है और तुअर बात हम। तू हियाँ बैठा हो? लेव, तुहसे देखि नाई जात है, लेव खड़ा होइ जाइत है। जैसे अबहिन का गलत टाइम पे आई हैं बड़की अम्मा, वैसे उनके जिंदगी में आए रही। हम यतना दिन से तुहसे कहित है बाजार घुमाई दो, तुहें टाइमिये नाई है। अरे तो जब टाइम नाई है तब कहत हन। अरे तो झिनकू के बप्पा जान लियो, पति पत्नी का रिश्ता रोटी और सब्जी के नाइन रहत है। तू रोटी और हम सब्जी। अब्बे बोल दिया तो रिसियाई जाबू। का रिसियाई जाब? गलत कहत होई तो बोलो। तोहार बात 100% सही है, हम मानित है, लेकिन हमरो बात सही है, सुनबू? सुनाओ, सही होई तो काहे नाई सुनबे? अगर रोटी के साथे बदल बदल के सब्जी मिले तो का पूछे का है? झिनकू के बप्पा, अनर्थ होई जाई। ऊ तो हम पहिलवे कहत रहेन, अपने दाई बुरा मान जाबू। तोहार बतिये ऐसे रहत है, अब हमार मुँह न खोलवाओ, यही तोहार भलाई है। काहे, तू मुँह खोलबू तो बनवारी चुप बैठा रहिहैं का? मने जीत पइबो हमसे? बाती से लड़ लियो। मुँह ना खोलवाओ ना, अब्बे शुरू करब तोहरे खानदान के सुंदरकांड। हाँ, हाँ, वमहे तो तू उस्तादे हू। हमसे पूछबू, हम दुइ तीन पुस्त के नाव जानत हू अबे। और हमसे बाद में आई हैं मोटका, सात पुस्त के खानदान के नाव इन्हें पता है। बड़की अम्मा, बड़के बप्पा से अब संभर के रह्यो। बड़के बप्पा जिम जाए लाग हैं। जिम जाए के बॉडी तो बनाए लीहैं, सकलिया के का करिहैं? सकलिया तो वैसे रही ना। वहू का इंतजाम करत हैं बनवारी। कवन इंतजाम? एक जने डॉक्टर साहब से बात भई है, कहेन डॉक्टर साहब हमार चेहरा खूबसूरत कइ दियो, तो कहे लागे प्लास्टिक सर्जरी करे के पड़ी। हम कहेन केतना खर्चा आई, ई तू बताओ, तो कहे लागे 5.5 लाख। हम कहेन अगर डॉक्टर साहब प्लास्टिक हम दइ दियई तो? तो कहे लागे हियाँ आवे का जरूरत है, अपने से चिपकाई लिहो। वकरे बाद उठाइन मोटका सोटा, अब हम भाग लिहन वहाँ से। फिर हम गएन दूसरे डॉक्टर के पास, वनसे कहेन डॉक्टर साहब हम्मे बहुत खूबसूरत बने का है। तो वह कहे लागे 100 ग्राम जीरा, 100 ग्राम अजवाइन, 100 ग्राम मंगरैल और 100 ग्राम मिर्च पीस के वका पानी में घोर के पी लियो। हम कहेन उहै पिए गोरहर होई जाब, सुंदर होई जाब? कहिन नाई, ई जौन सुंदर होए वाला कीड़ा तोहरे दिमाग में बाय ना, ऊ मर जाई। वहूँ से फेल भयन। जात रहेन, रस्ता में मिल गए छेदी काका। वनसे जिकर करेन, वह कहिन, वह कहिन गर्मी भर भइया नेबुआ पियो, घामे में ना निकरो। थोड़ा बहुत आए सकत है तोहरे चेहरा पे सुधार, बाकी भगवान जौन बनाए हैं वह से छेड़छाड़ करबो तो गड़बड़ होई जाई। भूसी पे धई के पिटबो पुन्नी धार तो चली जाई फिर नौकी धार। इसीलिए कहता हूँ बनवारी का दिल नहीं दरिया है। हम तो कुछ हद तक ठीक है, कलुआ हमहू से करिया है। तो का भय, खूबसूरत तो गदहो हुअत है। अब देखो, अब देखो, गदहा वदहा बनावे लागिउ हम्मै।